कहो साहब, पहला बात हमको ई बताओ कि जौन लाइट का बिजलिया जो आता है, माने अपने पहले चूतर में घिस के बिजली पैदा करत हो? हाँ, बताओ हमका। हाँ जेई साहब, बताओ, माने 3-4 घंटा खाली लाइट देत हो और वही में कट पिट कट पिट मचाए रहत हो। बताओ, काहे इतना कट पिट मचत है भाई? बता दो तो हमहू लोग जान जाई कि हाँ, जेई साहब बड़े मुश्किल में हैं, बड़े परेशानी में हैं, अपने चूतर से घिस के लाइट पैदा करत हैं। तो महू सबे भाई तकलीफ समझी कि हाँ, जेई साहब के बड़ी तकलीफ बाटे, तबे लाइट इतना कट पिट मचाए रहा बाटेन। हाँ, बताओ जेई साहब, बताओ आज, तब्बे तोहें जाए देब, नाहीं तो हम जाए ना देब, एका जान लियो। मतलब इतने उम्र के हो गए हो, बूढ़े हो गए हो, लेकिन बोलने का एक पैसे का तमीज नहीं है। बताओ, कोई अपने चूतर से घिस के बिजली पैदा करता है? हाँ, बताओ, तमीज है तुम लोग को बोलने की? अरे, आगे से जो सप्लाई आएगा वही हम भेजेंगे ना, कि हम अपने घर से पैदा करके भेजेंगे तुम्हारे सबके पास? अरे अम्मा, देखो भाई, कोनो रिसियाए वाली बात ना है। पहले हमार बात सुनो। जैसे ही पेपर में कोई नोटिस लिख के आता है, गप से लाइट काट के बैठ जाते हो। ज्यादा दूर ना है, सिर्फ गोरा जिले के मुख्यालय में जाके देखो, 24 के चौबीसों घंटा लाइट रहत है, एको मिनट के लिए वहाँ पे लाइट कटत थोड़ी ना है। हमको बताओ, वहाँ सब मनई मनई है, सब इंसान इंसान है, एक गौवा में काहे लाइटिया इतना कटत है? का यहाँ सब शैतान रहत है का? हाँ, बताओ, हम लोग मनई मनई ना है? वो जो मुख्यालय में सब लोग बैठे हैं, उन लोग के लिए लाइट की इतनी बड़ी बड़ी व्यवस्था की गई है, इतनी बड़ी बड़ी व्यवस्था की गई है कि एको मिनट लाइट कटत ना है। और ये गाँव में कट पिट, कट पिट, कट पिट मचा मचा के सब आफत हो गया है और कुछ ना है। एक बात जान लो जेई साहब, और जहाँ तक लाइट की बात है, सबसे ज्यादा लाइट की आवश्यकता किसानन को होती है। अगर वो लोग अपना फसल उगाना अगर छोड़ देना, वो लोग ऐसे बैठ जाए तो जान लो कि भूखे मर जाओगे खाने के लिए। ये बात हमार अपने दिमाग में नोटिस कर लियो। ई मारे हम कहत हैं कि गाँव में जितना भी खंभा लगत है, सब के सब खंभा के दुरुस्त करो। अरे हम कहत हैं कि भले 10 घंटा लाइट दियो, लेकिन देखो भाई, 10 घंटा लाइट दियो, उम्मन कट पिट, कट पिट, ई वाला सिस्टम हटाए दियो। 10 घंटा जब लाइट दे रहे हो तो 10 घंटा टाइम से लाइट दियो। अरे तू लोग यार हमरे ऊपर काहे इतना चिल्ला रहे हो यार? अरे जाके बात करो, जहाँ से सप्लाई आता है वहाँ जाके देखो। देखो भाई, हमारे पास जो सप्लाई आएगा हम वही सप्लाई भेजेंगे। हम अपने घर से तो सप्लाई पैदा करते नहीं हैं, लाइट पैदा करते नहीं हैं। जहाँ से सप्लाई आता है जाके वहीं पे बात करो, हम कुछ नहीं जानते हैं। हमारे पास जो सप्लाई आएगा, लाइट आएगा, हम वही भेजेंगे। एक बात जान लियो जेई साहब, ई व्यवस्था तो हम तोहसे कराए के छोड़ब। ई जान लियो, गाँव में जितना भी छोटे मोटे सब लाइट मैन हैं, ई तोहरे लोग के देन है, इहे जान लियो। जौन 100-100, 200-200 रुपये में जौन खंभा पे चढ़ के लाइट बनावत हैं, ई तोहरे सबके देन हवे, ई जान लियो। अपना सब तो का करबो, चुप मार के पावर हाउस पे बैठा रहबो और सरकार से महीना का तनख्वाह सेकबो, और उन्हन बेचारन 100-200 के लालच में खंभा पे चढ़ के सब लाइट जोड़त हैं। तू लोग आराम से खाली कुर्सी पे बैठ के लेटो रहबो और चुप मार से महीना का पगार उठावत हो और कुछ ना है। हाँ बताओ, एकर जवाब है तोहरे पास? बताओ, ई बेरोजगारी के बहती गंगा में काहे आपन हाथ फेरत हो भाई? हाँ, बताओ हमका। ये देखो, वो लोग अपने मर्जी से खंभे पे चढ़ते हैं। हम लोग तो बोलते ना है कि भाई खंभे पे चढ़ो। वो लोग अपने मर्जी से जब खंभे पे चढ़ते हैं तो हम क्या कर सकते हैं? हाँ, देखो, ये सब काम हमारा नहीं है, फालतू हमारा दिमाग खराब ना करो। और हमारे पास इतना टाइम नहीं है कि तुम सबके पास खड़े होकर हम यहीं पे बकवास करें। हमारा जो काम है हमें चुप मार से करने दो। हाँ, फालतू हमारा दिमाग खराब ना करो, हम बता दे रहे हैं। ए जेई साहब, हमारा नाम है चिरौजी लाल पाड़े। ये जान लियो, सहोलियत से पूछत हैं तोहसे, तो इज्जत से जवाब दे दियो, नाहीं तो उहे बिजलिया के तरवा न तोहरे जिभिया में छुआए के यहीं जान लियो कि पता न चले तोहर तू कहाँ चला गयो। यही के मारी जौन तोहसे पूछत हैं बात, सहोलियत से और इज्जत से बता दियो हमका। बिना तोहसे लोग से पूछे, बिना तोहसे लोग से आदेश लिए, उन्हन बेचारन वैसे ही खंभा पे चढ़ जात हैं। आधा आधा कमीशन खाली बैठे बैठे खात हो और कुछ ना है। उधर तो सरकार के तरफ से महीना का पगार तो मिलते है, इधर बेचारन जौन बेरोजगार इधर उधर टहरत हैं, जौन खंभा पे चढ़ के लाइट बनाए देत हैं, उन्हनों में 100-50 रुपये कमीशन खाए के बैठ जात हो। बताओ, का करबो? हजम कइ पउबो इतना पैसा? देखो, हमारो एक बात कान खोल के सुन लियो, जितने भी गांव के लोग हैं, सबसे ज्यादा बिजली यूज करते हैं, समरसेबल चलाते हैं, मशीन चलाते हैं और लाइट भी सबसे ज्यादा चलाते हैं। इसलिए गांव में बिजली की मात्रा ज्यादा नहीं हो पाती है और गांव का लाइट का जो लोड है, संभल नहीं पाता है। 10-10 मिनट में, 15-15 मिनट में कटता रहता है। तो क्या करें भाई हम, जब गांव में इतना लोड है, बिजली के ऊपर इतनी लोड पड़ती है, ट्रांसफार्मर के ऊपर इतना लोड पड़ता है, तो भाई कटेगा तो है ही है ही। बेमतलब का हमारा दिमाग ना खराब करो, चुप मार से जाओ। हमारा जो काम है, अपना काम ही करेंगे, हमें ना बताओ क्या करना है, क्या ना करना है। बोलत है कि बिजली चोरी होत है गाँव में। अरे तू लोग जब पावर हाउस से बाहर निकलबो तब तो देखबो, पावर हाउस में बैठ के सिर्फ अपन चेहरा देखत रहत हो और कुछ ना। जब तुम लोग गांव में कभी आओगे नहीं, देखोगे नहीं कि ट्रांसफार्मर पे कितना लोड पड़ रहा है, तार पे कितना लोड पड़ रहा है, कभी जब चक्कर मारोगे नहीं, तो गांव में बेचारे जो नए नए लाइट मैन बने हुए हैं बेरोजगारी के इस माहौल में, अब भाई 200-400 रुपये कमाने के चक्कर में आखिर कुछ तो करेंगे ही ना। हाँ, बताओ हमका, अगर तुम लोग आते होते गांव में, लाइट वाइट सब बनाते रहते, तो काहे वो लोग ये सब काम करते हैं? हाँ, बताओ हमका। देखो जेई साहब, अब आज के बाद जौन भी काम होए, अब ईमानदारी से करे चालू कर दियो, वरना हमरो नाम है बनवारी। कि जान लियो, अगर हम अपने असली रूप में आ गए ना, तो जान लियो, माजला बहुत ही भारी पड़ जाएगा। हाँ जेई साहब, बनवारी भैया बिल्कुल सही कहत हैं। ई बात कान खोल के सुन लियो। अब आज के बाद जौन लाइट टुक टुक काटत रहत हो, एमन सुधार कर लियो, नाहीं तो जान लियो, अगर हम लोग अपने असली रूप में आ गए ना, तो जौन बात तू पहले बोलत हो कि अपने चूतन में से लाइट घिस के पैदा करित है, तो जान लो दोबारा वही होए। ई जान लियो तोहरे चूतन में से घिस के लाइट पैदा करब। ई बात हमार कान खोल के सुन लियो। अरे चलो चलो, जाओ, तुम लोग की तरह ऐसे कितने आए और कितने चले गए। बड़े बात कर रहे हैं बदतमीज लोग। अरे ए जेई साहब, इज्जत से बात करत हैं, इज्जत से बात करो, वरना ई घर के पीछे हम ले आए चलब और ऐसन हुमचान हुमचब न, दोबारा पावर हाउस में जाबो तो तोहरे स्टाफ के मनई तोहके न चिन्ह पाई।